छठी मैया कवन पूजा भला? रह जा, हम बढ़िया सोहर सुनावत हई, तने छठी मैया सुन के प्रसन्न होइ जाए, खुश होइ जाए। चढ़तई भादव के महीनवा त छठी मोर आंगनवा अइहै हो। ओ बहिनी छठी माई के पूजबै चरनिया त आसन लगाइब हो। ओ बहिनी छठी माई के पूजब चरनिया त आसन लगाइब हो। अंगने में पोखरा खोदाइब, कुशवा गड़ाइब हो। अंगने में पोखरा खोदाइब, कुशवा गड़ाइब हो। हो मैया सखिया सहेलिया बोलाइब, सोहर गवाइब हो। हो मैया सखिया सहेलिया बोलाइब, सोहर गवाइब हो। घियना के दिया ना जलाइब, पियरी चढ़ाइब हो। हो मैया दही महुआ भोगवा लगाइब, कोसिया भराइब हो। हो मैया दही महुआ भोगवा लगाइब, कोसिया भराइब हो। बोल छठी मैया की जय। अरे का भवा हो बनवारी बेटवा, केस बड़ा दुखी होई के बैठा हा, कांख कांख बोलत हा, राजू जयकरवो नहीं लगाए पावत हा ठीक से। ए सारे बुढ़ऊ, तुमका का हुआ? हमहीं जानत है ई पूजा पाठ में जब देखा तब कौनो न कौनो तीज त्योहार आ जात है। तीज त्योहार में इतना रुपया फूंक उठाते का बताई। जान लिया, जितना पैसा कमाए कमाए के लाए, सब पानी के नाई बहि जा, सार पता ही नहीं लागत। अरे भैया, पूजा पाठ करत ह तो एक पुण्य पउबा आगे चल के जाने। छठी मैया सब कल्याण करिहैं तोहार भैया, ऐसा नाय ना कि रुपया फालतू फूंकत ह। हाँ, बुढ़ऊ, अरे तुमका कल्याण करे के रहा तो अपना काहे बूढ़ा क ना कहा छठी भूखी रहे का? अरे अब का बताए, हमार बूढ़ा भूखी नाय रह पइहैं, बुढ़ौती में कहाँ के मनई भूखा रह पावत है। पता चला कि भूखी रहे छठी और संझा तक टपकी जाए। एक मारा हम तमी नहा कइ दिहन, नाहीं त हमार बूढ़ा कहत रहे, हम कहन बूढ़ा बुढ़ौती में छठ उठ रहे तो भूखी रहे के। हाँ। अरे सुखवा, तैका का भा बे? तै काहे सारे मुँह चिदूर के बैठा है? अरे भैया, का बताई, ये छेदी काका हमहू क फंसाए दिन। हमरे मेहरारू कहिन कि छठ भूखी रखवाई लिया, हमहू अपने मेहरारू कह दिया ना। भैया, का बताई, बहुत रुपया हमरा खर्चा होइ गए। और पाई पाई बटोर के रखे रहन, सब यही मूड़ी गवा। सारे सुखा त इतना झूठ है, सारे रोज गावत है, सारे रुपया का, रुपया हाथे के मैला, आज खर्चा भवा, बिहान फिर से आई जाए और। ई बुढ़वा सार जेकरे घर में झगड़ा ना हुए, वो घर फूंक के रख दिए। ए छठी मैया, हमार मनोकामना बस एक ठी है, पूरी कइ दिया। एका बुढ़वा जितना जल्दी हुए ऊपर उठाई लिया। यहाँ पृथ्वी अब रहे तो पूरा पृथ्वी तबाह कइ के रख दे। अरे चुप रह जा, तोहरे सब का हुआ कुरुर फुरुर करे यहाँ पिछावा मार। ये देखत है दीदी पूजा करती है, तोहरे सब और पता ना का खुसुर फुसुर करे यहाँ। अरे दुल्हन, पूजवा होई गए हो, लावा दिए प्रसादवा दिए, हमरे सबका खाई। हाँ, कब बस बैठा है वही चक्कर में। हाँ, हाँ, रहि जा छेदी काका, रहि जा, प्रसादवा तो दिए बाई करब। आ छठी मैया के प्रसाद ना बाँटब तो कौन हमरे भूखे रहे फायदा बा, बतावत हा। अच्छा, बटुआ होत है, चल बोला बापा से। हाँ, लावा दुल्हन, हमें चार ठी लड्डू दे दिहो, दो चार ठी बर्फी। पेड़ा वेड़ा लाया है कुछ बाँटे के ताईं? ए बुढ़ऊ, हियाँ लड्डू पेड़ा और रसमलाई नाय बटत बा। छठी मैया के प्रसाद में उहे महुआ दही वह मिला के मिले सारे, और हियाँ लड्डू बतासा के चक्कर ना रखा। का महुआ दही? ई कवन प्रसाद हो? ए, ये प्रसाद हुआ छठी मैया के, है बटे अब। ए, लड्डू और बतासा पेड़ा खाए आया है बुढ़ऊ। ए भैया, का बताई, इतना देर हमार बैठब जाना बेकार होइगा। हम तो वह लड्डू पेड़ा के चक्कर में आए रहन कि अब प्रसादे मिले कुछ खाए के ताईं। वो देखा सारे जवन प्रसाद बतावत ह तू तो ओका तो हम खाई ना। ए, तेरी के चली हम अपने घरे, हियाँ जना आऊ बेकार होइगा हमार। कब बस अगोरत अगोरत एक चक्कर में लड्डू पेड़ा, वो देखा जवन प्रसाद। अरे बुढ़ऊ दादा, कहाँ चला जात ह? प्रसादवा तो खाए लिया। प्रसाद न टरसाद, अपन प्रसाद खा तू दुल्हन, ई प्रसाद हम ना खाब। अरे छेदी काका, ऐसा ना करा, जाने छठी मैया के प्रसाद है। प्रसाद न खाबा तो तुमका पाप लागे, पाप। छठी मैया सराप दे देई, भसम होइ जाबा। हाँ? अरे दुलहिन, लावा, लावा प्रसादवा, प्रसादवा काहे ना खाबू? तो हम खड़ा होत रहे ना, बैठे बैठे हमरे गोड़वा में झुझुनी पकड़ लेहे रही। लाओ, छठी मैया के प्रसाद तो खाबे करबे, हमा कौन बड़ी बात है। आ तोरी बुढ़ऊ कैसी की तैसी। हाँ तो भैया, आप सबका बनवारी काका कॉमेडी एंड पूरी टीम की ओर से छठी पर्व के बहुत बहुत हार्दिक शुभकामना भैया। हाँ भैया, हमरे ओर से बहुत बहुत छठी पर्व के आप सबका हार्दिक शुभकामना भैया। ए भैया, आज एक चीज और आ जाना हो, आज आए टीचर्स डे, माने गुरु दिवस। तो भैया, हम वही सबसे बड़ा गुरु, हमार बहुत चेला है। तो भैया, हमरे सब तरफ से टीचर्स डे के आप सबका बहुत बहुत हार्दिक शुभकामना। अरे काका, तोहार चेला बने से बढ़िया बा कि मनई जहर खाए के मरी जाए। तोहरे जस गुरु ना मिले केहू का। हाँ भैया, बहुत बड़ा हम गुरु है जाना, ऐसे अकिल बताई दिए, दुनिया में केहू बताई ना पाए। चाहे हमरे चेलन से पूछ लिहा, विश्वास ना हुए, या हमरे बगल बैठा बा हमारा सबसे बड़ा पक्का चेला सुखे प्रसाद।